रुक जा, नहीं बाहर से मार देंगे तुमको। रुक, रुक। चोरी कराते बोले, चोरी नहीं कराते। नाहीं साहेब, उ जौन आटे, साहेब का करी, माई बाप कुछ कहत नाहीं बनता, हम जान ले बहुत परेशान है, पूरा गाँव वाले हमरे लड़के के लाके ले आके रहा ना पावे। देखो, कहाँ गया? किधर गया? पकड़, पकड़ के, पकड़। जो बिया आइया है, करित करी का करी, समझिन ना आवत है। यह मन का करत है, देश परदेश चला जाई, की किया हो। हेलो, हाँ भैया। हाँ, कहाँ बाटे ना आप? घर बाटे भैया, बतावे। अच्छा, घरे रहते, कुछ कामो करबे? का करी भैया, कौनो काम धाम है ना भा, घरे बबुओ हमरे बिगड़त रहत हन भा, का बताई। कतो काम वाम होत बतावा भा, करी और का बताई। आज बहुत बढ़िया काम है, घरे बताए दे, जात ही काम करे। अच्छा, कतो मछरी उछरी मारे के है का भैया? मछरी नहीं मारे के है। हाँ। निमरुआ घर से जात है नेवता। हाँ, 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 हाँ। अब कहते आज लूट लीन जाए। कौनो दिक्कत ना है यार, हमरो लगे पैसो ना, तोका बताए तही। काम तो एकदम जान ला बहुत बढ़िया बताए है। ई जान ला, आहे कुछ माल पानी है कि ना है? अरे रखे हुए हैं, अरे जान ला चोखा होइए आज, जान ला कि एकदम घरे वाले खुश होइए। चला ठीक है, कहाँ मिलबे तू पहले ही बतावा। आवा ही। औंघाई, ए सुना, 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 हम बता दी, औंघाई वाली ही बगिया मिला उठाए आवत है। ठीक है, ठीक है, आवा। हाँ, ठीक है, ठीक है। हो ये काम जान ले। एक जने आन का कौनो चीज के उहे ना है ना, जौन मर्जी तौन होता है, उहे करता है, ना कौनो चीज के रंग आए, ना ढंग आए। हाँ, सबके मनई देखत है, कमात है, खात है। हमरे एक जने यहाँ सोचत है, ओइसे पाइए का तो हलोल ली। कुल के नाती के देखब, देखब ना, जौन अटे खेदब का तो चला जाइए, जहाँ, जहाँ, जहाँ तो। जान ले फायदा नहीं बरन जाए। इनका कहाँ, कहाँ हम जाई, कहाँ, कहाँ इनका जाई, हम जौन अटे हाथ गोड़ जोरी। काव का है, काव ना का है। जहाँ देखा तहाँ मर्जी होता है। इनके कौनो चीज के ना, दुनिया में जितना मनई यहाँ, सिर्फ हमरे एक जने यहाँ बस, और केहू नाई ना। इनकी काली आवत हाँ, रात बिरात होता है, काली काई के, ओकरे बाद चला जाए। हमका कहानी बतावत है, ये तो नहीं हो सकता है। का भाई? धर। ए! कहाँ चल्या? हैं? कहाँ चल्या? कतो ना है। देखत रहे तू, जागत आज सोवत है बाबू। बैठ के सोउब का? हैं? बैठ के सोउब का? हम भाई कुछ कुछ हुआ का? अरे बाबू, बहुत जने जौन अटे ना, बैठे बैठे सो लेते नीक मारा। हाँ, नीक मारा जौन अटे पूछत रहे, सोवत है का बाबू? जौन चाल चलत आ ना, हैं? एका चाल छोड़ दे, नहीं खो जाबे। अरे बाबू, हम कौन चाल चलता ही, पैदल चलता ही, यो देखा। पैदल नहीं चलता है, ऐसे सोचता है कि इसे, अच्छा बताओ, कल रात ही कहाँ रहे? कल रात ही कहाँ रहे, हमको बताओ। हैं? कल रात ही कहाँ रहे? नौटंकी देख रहे हैं। नौटंकी देखा, नौटंकी देख के पेट भरे तो आए, आए? नौटंकी देख के पेट भरे? राम समुझ के नदी में कही, "भैया चला चलता, अकेले पड़ता ही," तो हम चला गए बाबू, देखे का दिक्कत क्या है ना, नौटंकियाँ हमका अच्छी लागत है आजकल, अरे जानते हैं। अच्छी लागत, हम तो कहते हैं भर्ती हो जाता तबो दो पैसा कमाते। ना, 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 अब नौटंकी में ना भर्ती हो गए। काहे का? तुम बतावत हम रात में आँख छोड़े थोड़ी है हमका। ई जौन करता है रतिया भी, ई तो कम से कम छूट जाता है। चार मनई का तो, हाँ भाई, चला फलाने का आता, कमाता। ठीक है बाबू, खाती बाबू। हाँ। तनिक जाते ही हमार जिगरी यार जौन है, राम अचल के लौंडवा ना है ना, जाता है अपने मामा खिया, तो वह हमहू जात ही। काहे? अरे अकेले जाता, कहें खाली होते भैया, चला चलते हैं, जाई, चला जाई बाबू ताई के। और खाली रहबे करत है। हाँ? खाली तो रहबे करते हैं। कौनो कामो तो ना है ना। जाते ही समझ चला हुआ है। हैं? जौन काम तू करता, ये जा, तू ही ना गाँव भर में खाली और केहू नहीं, सबके तू ही सुख दुख धरता, और बाकी तो केहू नहीं। अबे तोका जरूरत पड़ गया, चाटी मनई तो ना बोलाए। आवे वाले समय में नेता बनब, नेता बाबू। उ दिन दूर नान भिखारी बने, मतलब भिखारी ना, मतलब कि नेता बने, प्रधानी वाला चुनाव लड़ता ही, सबको परोपकार करता ही। आगे चल के तोहार नाम हम रोशन एक दिन करब। कैसे लड़बे? इहो राज चाहिए कि आए? नाही, पैसा सब कुछ ना खरीदा जा सकते बाबू। हाँ, वो तो सही बात है, सही कहा था, पैसा एहू तो नहीं। चाही, जियरो चाही। जियरा का चाही? जियरा का चाही, का बताओ? अरे सुखे दुखे में भी, वाह, घर राव के जो ना है, नातिन बीमार रही, गए हैं लप्प से लिया के दवाई भर्ती कराए। अब जान ला जय जयकार है, वो कहती हो घरे, मगर जान ला आगे चल के बाबू हो, घरे रहा, कतौ जाए भी। हम जात ही, हमका देरो हो सकत है। देर हो सकत, अब कौने काम से जाता है? अरे बतावत ही, तोका कहते ही जाते ही, अब रिश्तेदारी जाते ही करे। रिश्तेदारी जाता, सुना, हम तोका बता दी। हाँ। जितना कही उतना सुन लिया, आज के बाद ये जा, 1 घंटा के मोहलत दे, ज्यादा दूर ना है उनके, हम देखे हैं। रिश्तेदारी आवा जात अपने मन से, आवा जात हो उनके मन से। ठीक है, कोनो दिक्कत ना, जाते ही समय से आ जाबे। हम कहत ही, हम कैसे अंदर ही पढ़ाई के, कि हम जात ही, आवत ही, जात ही, आवत ही, ये काई काई के जौन अटे मारता, जिंदगी लीप के बहा देता। हाँ, तो अगर आज लेट कइ देन ना, ये जान ला फिर सोवे न दे। फिर भी सौतन जौन अटे कम से कम बीसों लाठी मारा, फिर जौन हो तौन देखा जाए। तो जौन अगर फंसा पावत हन तो कैसे जान छोड़ा के निकला ही चलता ही भाई, काम हो जाए। यार, का जनी कहाँ बोला देन, इतना बढ़िया काम है, आज मौके पर अगर बेकार हो जाए तो फिर कबो हमसे कमाऊ न पाऊ। का जनी का करे, फोनो करे तो नहीं सुनते। कसो? कहाँ है? आओ। खड़ा हुआ पहले यार। क्या है? गए सब? है तो ना? ना है, क्यों ना ने? गए सब। गए? गए। अरे यार, हमरे बाबू तोका बतावत है यार, बहुत जासूस हैं यार। वो डेली जौन अटे हमका पूछत है, कहाँ जाता, कहाँ ना जाता। हम जौन बहाना बताए के आए ही, हम कहे जाता ससुरारी जौन अटे, हम जाते हैं, हम लियाए जाता है। का जान पाई हैं? जान तो ना पाई हैं, लेकिन एक चीज है। वो दिन दूर ना, जौने दिन हम तुम भिखारी बन जाए होई। राजा बन जाए भिखारी? अरे मतलब भाई, भाई, भाई। अगर काम हो जाए ना, ढेर जने तेल लगई हैं, देखे पाछे पाछे। पैसवा रहे तो कहत ही तोका बता दुनिया पूछे तो और काम का? बतावत ही। तो आवा चला जाए। आओ चला, लेट हो जाए, क्यों आ जाए। आराम से, आराम से। देखे रहा। खाना ले, इतना है, खाई ले। कहत ही? हाँ। कुछ मिला नहीं माल अंदर। कुछ ना मिला? कुछ ना मिला। ए, बकरी दिखाती है, इन काम हो जाए। हाँ। एका जौन अटे। हाँ। खोल ले का बेच ले हो जाए, जान दे। हाँ। 7-8 हजार तो मिली। हाँ, एक काम करा। हाँ। एका खोल के और उठाए के लेके चुप्पे निकल के हो घर पूछे, तो कहि दे लई आते चरावे, अनाज कहि दे खरीद के ले आओ। नहीं, कह दीजिए बीमार है। हाँ, दवाई जाते, दवाई जाते। खोला। जान ला लाही है। 8000 में 4000 हमारा, 4000 तो हाफ। पहले बता दे। यही पकड़, पकड़, ले चल, जॉनी, जॉनी क्या वगैरह है। अरे, चल। ये के है हो? हैं? के है? अरे भैया, कुछ ना, जौन है, ई कमजोर रही, वह लगाओ तो दूसर हमके लाओ लगाए दी। बोला? ई तो रहा रही, बांधा जात रहा यार। हम बांध ले। अरे बांध ले तो तोहरा है ना भैया, हाँ। अरे, बांध दो, कौनो दिक्कत ना, तोरा एक रही, हमका का, हम बांध देते ही। थोड़ा पहले। मेरे घर गया। काहे का? मेरे घर गया। काहे के बतावा? बतावा। अरे यार भैया यार, बांधता रहे, हम कुछ करत ना रहे हैं। अरे यार, वो हुआं गए रहे, तुराए कुकुर बहे के खेदत रहे, उहे अरे यार, ला रहे, जाता है ही। ला रहे बांधे हैं भैया, हम कुछ ना करते हैं। बतावा, इतना जून होइ गवा, ससुर के नाती गाँव, उनके मामा किया, उनके मामा किया ना जाइए, तो इनका ना बीते, इनके यहाँ कतौ क्यों नहीं? अब अगर रच्चो कौनो चीज हमका अगर समझ में इनका आए के बात, तो फिर जान ला, आज इनका घर जोट निकार दे भाई। रुका, पुलिस लगे फोन कइके बताई। अरे भैया, फालतू फोन जिन लगाओ, कतो हम तो रुका, कहते हैं। लगावत है। रुक जा पहले। रुका, लगावत है। ए! भागा जहाँ तक भागा था। चीन्हत है ये ही। भागा। ला, आज इनका घर जोट निकार दे भाई। अगर झूठ बोल के गए होइए कतो तो बताइए, हम जाता ही हमू, निकल जाइए हमू। ससुर के नाती के। का, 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 उन्हों का, एक का जने यहाँ नहीं तो ये जान ला कि खत्म कइ दी। जान तो अगर इतना निकरा होता तो वह जान ले कि बूढ़ा के पैदा होते मान का कचर डाए होइत। ससुर के नाती बिना औलादे के रही। किसी से पूछते हैं, कोई दिखाई नहीं पड़ रहा है। चलो, इधर ही कोई दिखेगा तो पूछे। अरे, ये दिख तो रहा है। ये लड़का है कोई। हाँ, चलो पूछते हैं। ए छोटू, ये बताओ, सोनू दादा का घर कौन है? वो गया। वो जो सामने दिख रहा है? वो वाला ना, जो चद्दर रखा है। हाँ। आओ, चलो, ठीक है, चलो। चलो, चलो, बताते हैं। भाई साहब, का करे? समझे में नहीं आवत। ए! आंधी में कहाँ जाता? आय? गंडवा का लगाए रहा था, लागत नहीं हमरे। कहाँ ये जाता लंगड़ी आंधी? कहाँ हालू ना ना अब? आया तो कहाँ से? कहा थे बाबू, बहुत तेज लैट्रिन लगी है, जानता है? और जाते हैं लैट्रिन करे। का बताई हम, कुछ अनाप शनाप नहीं खा लिया। का काय, का ना काय। एहू एक ऐसा मनई यहाँ कि इनके पास समय नहीं ना। जान ले भाग दौड़, जान ले करता होता, रेलगाड़ी में नौकरी करता है। हाँ, मैं तनका बताई कि कहाँ घर है, कहाँ नहीं। इतना दूर काहे हम जाते हैं, घूम के चलावत है, बीत गयो, इतना समय हो गयो। दादाजी, आप ही सोनू दादा हो? हाँ, हाँ, साहेब। ये बताओ, आपका लड़का किधर है, मनोज? आए? मनोज किधर है? साहेब, वो तो गए हुआ उनके मामा के यहाँ, क्योंकि यहाँ गाँव। मामा के यहाँ गया था कि वो चोरी करने गए थे, उसके बकरी, सोना, चांदी, गहना चुराया, तुम्हें कुछ पता है? नहीं साहेब, कहाँ चोराई? अब तो भाई आ रहे एम गाँव, वो निपटान करेगा। उसको बुलाओ, किधर गया है? बुलाओ साहेब को, का मारेंगे दो डंडा थाली को। साहेब, वो ठीक आटे। ओ, साहेब जानता है, और बहुत सीधा है ये जान ला साहेब को, कौनो चीज के जान ला, गाँव भर वाले सब उनका झूठे ही से लगावत है साहेब। झूठे का, उसके ऊपर एफआईआर हुआ है, तो चोरी करवाते हो? ना, नहीं साहेब, के यहाँ कहा था ऐसा? नहीं साहब, क्या चोरी कराते, बोले चोरी नहीं कराते? नहीं साहेब, वो जो नाटे साहेब का करी, माई बाप कुछ कहत नहीं बनता, हम जान ले बहुत परेशान है, पूरा गाँव वाले हमारे लड़के के लाख ले आकर रह ना पावे। देखो दादा, एक बात कह रहा हूँ। हाँ। उसको प्रेम से बुला लो, उससे पहले पूछताछ कर लूँ तो बोलना, झूठ आप बोल रहे हो, वो करके आओ तो आपको पता है, बताया है। उसको बुलाओ, अभी चार डंडा मारेंगे ना, सब सच बता देगा, आपके ही सामने बताएगा। अब साहेब, वो बात ये जानता साहेब, अब का भाई? उसको बुलाओ बस, और कुछ मत कहो आप, उसको बुलाओ बस। अब साहेब, अब का बताइए, अब अच्छा साहेब, का ही पानी पत्ता। पानी पत्ता नहीं, कुछ नहीं, बस हम उसके लिए आए हैं, उसको बुलाओ बस, और कुछ नहीं। कितनी बार समझाएं आपको? वो ठीक है साहेब, कहत रहे कुछ साहेब जो नटे, 1000-500 ले लिया, ओकरे बाद छोड़ दिया। घूस देने की कोशिश मत करो, आपसे जो कह रहा हूँ, आप देखो बुजुर्ग हो, आपकी इज्जत कर रहा हूँ, ठीक है, उसको बुला लो बस, यही प्रेम से बोल रहा हूँ। तो साहेब, अब कहाँ हेरी उनका हम, हैं? अभी तो कह रहे थे इधर निपटने, किधर गया है? साहेब जानता है, वो कुछ नहीं से रहने। काती साहेब, अब की आम बौरक ना थाने में। आम से नहीं, जो पूछने पूछ रहा हूँ, पहले उसको बताओ कहाँ गया। अरे, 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 भाग रहा है, भाग रहा है, पकड़ो इसको, पकड़ो। का बताई, जब करवा पता चल जाई, प्रधान के लगे चली। यार, नहीं, बाहर से मार देंगे तुमको। रुको। रुक। रुक जाओ, मैं तुम्हें गोली मार दूंगा। रुक जाओ। कहाँ गया? किधर गया? पकड़, पकड़ के, पकड़। पकड़ इसको साले के, ले चल, ले चल, ले चल, बकरी चोरी करता है। साहब, हम कुछ ना करे ही। चोर जैसी शकल है, कुछ नहीं किए हो। साहब, हम कुछ ना करे ही। चल, चल इधर, चल, लेके चल इसको।